अगर हम यह घर का इकलौता ना होइत ना, तो झुरान गड़ही में कूद के जान दे देइत। लड़किन का ये सब बेटा बेटा कहिहैं और लड़कन का देखे खून झुरात है। वह सब मंगिहैं 10 रुपया तो घर वाले दीहैं 20 रुपया, कहिहैं कौनो बात नाई है, लई जाओ। और लड़के कहूँ 5 रुपया मांग लीहैं तो कहिहैं कल्हियाँ लिहे रहो 5 रुपया, का किहो? अब दिहे रहिहैं एक महीना पहिले। हे गऊ माता, इन लोगों को कुछ नहीं आता। हमरे लड़के होइहैं ना तो हम उनका राजा बनाई के राखब, लेकिन हम्मे तो लागत है हमार किस्मतिये खराब है। हाल उहै है, ना रही बांस ना बाजी बांसुरी। ई तो कन्फर्म है कि जोड़ी ऊपर वाले बनावत है, लेकिन हमार लागत है भुलाई गए बनावे का। दिल्ली बम्बई चला जाई तबो नाई नीक, ये लोग हलकाई जइहैं। पहली बार हमसे धोखा भय है जीवन मा। अरे का भय कल्लू, काव माहुर यस खाए बैठा हो? अरे हम है तो का गम है, का बात है, का समस्या है, हमसे बताओ। बतावे लायक नाई है। अरे रुपया पैसा के समस्या हुए तो हमसे बताओ। हाँ बड़के बप्पा, मेन समस्या तो मुद्दरे के है। अरे तो सुनो, गोहूँ बेच दियो, धान बेच दियो, चाउर बेच दियो, चाहे पिसान बेच दियो, होई गए रुपया। अरे हमरे रहत तू टेंशन काहे लियत हो यार? बड़के बप्पा, ई टूटा फूटा आइडिया अपने पास रखो और घाई पर नून न रगड़ो यार। अब यार धन के संकट में यही सब प्रयोग होत है। हियाँ भूख के मारा जीव जात है। कल्लू, ई तो सुने रहन कि दखिनहिया कंजूस ही, कन खाए के धन बटोरत ही, लेकिन तोका खनवो नहीं दिहिस, ई तो बहुत गलत बात है। गलती हमही से होई गे बड़के बप्पा, जिंदगी में पहली बार गच्चा खायन है। हमसे कहिन पैसा लेबो खाना, हम कहन पैसा। तो ठीक तो करे, चल चली होटल में खाए लिया जाए। 10 रुपया में कौन खाना मिली यार? महा बेवकूफ है तैं यार, हम तो कही 200, 400, 500 के बात हुई। हमहू पछताई थे बड़के बप्पा, खनवे खाए हुई तौ नीक रहा। कल्लू, तोसे कैसे धोखा होई गए यार? अरे बड़के बप्पा, उहे तो हम पछताई थे, जिंदगी में पहली बार धोखा भय है हमसे। कैसे, का भवा बे? कल्हिया संझा के मम्मी हमरे पूड़ी, खीर और पनीर बनाइन। हम कहन, "मम्मी, आज तोहार बर्थडे है का?" कहे लागी, "नाही भैया, आज हमार किस्मत फूट रहा।" हम जान गएन आज इनके सालगिरह है, फिर कुछ नहीं बोलेन हम। अच्छा, सबके हियाँ इहे हाल है हो। और कंजूस वे बहुत ही नियका जनते हो। हम कहन, "मम्मी, बड़ी जोर के भूख लाग है, लाओ एक थरिया पूड़ी दे दियो, एक थरिया सब्जी दे दियो, एक थरिया खीर दे दियो।" ऐसा लागत है जैसे जिंदगी में आँखी देखे नहीं रहे। और मम्मी हमरे महा कंजूस, कहे लागिन, "कल्लू बेटा सुनो, या तो तू 10 रुपया ले लियो या तो तू खाना खाए लियो।" अच्छा, तो बड़के बप्पा, तू तो जनते हो हमें रुपया से कितना प्यार है। वो तो सबका है, तू ही का नाई। अरे लेकिन हमें कुछ ज्यादा है यार। अरे सबका कुछ ज्यादा है भैया। अब यार तू बात मनते हो नाई, वही 10 रुपये के चक्कर में हम उतना पूड़ी, सब्जी और खीर छोड़ दिहन। अच्छा, खाना नाई खायो तू, पैसा ले लिहो 10 रुपया। हम सोचन खाना नाई खाबे, खाना खाए लियब सबेरे, हमार सपवो मर जाई, लठियो नाई टूटी, 10 ठो रुपयो पाई जाब, सबेरे खानो खाए का पाई जाब। हाँ तब का, गुनिया तू हइये हो। और जब सबेर भय हम कहन, "मम्मी खाना दे दियो," कहे लागी, "10 रुपया देबो तबै खाना पाइबो।" भगवान कसम करेजा फाटि गए हमार। अरे बाप रे बाप, 10 रुपया फिर लई लिहिन वापस और खाना दे दिहिन, यानी दुई टाइम में एक टाइम खवावे का खाना, बहुत बढ़िया आइडिया है उनके। अब बड़के बप्पा, सबेरन से हम चीरो तो खून नाई देहिम हमरे, बहुत पछतानन हम। ए भैया, तू सबके साथे गेम खेलत हो, तोहरे साथे वही खेल गई। अच्छा बड़के बप्पा रुक जाओ, तू आई गए हो तो यही बहाने चाय पिए के मिल जाई हम्मे। मम्मी, हे मम्मी। का हुआ रे? अरे मम्मी, ई कहत रहन बड़के बप्पा आए हैं तो चाय बनाए धरती। हम जाई थे ललका से चाउर लाए रहन उनका दिए, हमरे पास टाइम नाई है, बनाई के पी लियो जाओ। देखत हो बड़के बप्पा, साफे इनकार कई दिया थी। हमें तो कबो कबो लागत है ई हमार सौतेली महतारी हुए। अरे नाही यार, ऐसा नाई कहे के चाही यार। अरे और केउ नाई है घर में तो मजबूरी है, कुल काम वोनहीं का करे के परत है। चलो टाइम नाई है, तू ही बनाई ढारो यार। काव कहो, मने हम चाय बनाई? अरे तो का मने छोट होइ जाबो तू? यार छोट और बड़ा के बात नाई है, हम कबो चाय बनइबे नाई किहन। तो बनाई तो हमहू नाई पाइत है, नाई हमही कुछ मदद कई दीत। तू बड़के बप्पा खाली बतिये के 30 मार खा हौ। इहे बतिया हम तोका कहे जात रहन बे। जाओ, हद है बड़के बप्पा, तू चाय नाई बनाए पावत हौ। अरे हम भले नाई बनाए पाइत है, तोरे पापा तो बनाई लियत हैं। अरे तो एक ठू चाय बनावे खरती उनका परदेस से बोलाई, जतने के मुर्गी नाई ओतने के मसाला होइ जाई। अरे बउरहा, बोलावे के जरूरत नाई है बे, फोनवा पर पूछ लीत है कैसे बनी। हाँ, यह बात में है कुछ दम। हाँ, हाँ, घंटी जात है, घंटी यार। अरे यार, अब यतना खुश ना हुओ, नहीं फोनवे ना उठे, फिर मुँह बनावे के परे। तैं यार वाकई माया से भरा है, थोरन दुखे नाई सोझवक तोका भूखन मारी से दखिनहिया। हेलो भइया, पाँव लागो। अरे यार, हम बड़ा हई, हम पाँव लागी? अरे भइया, हम हरियाणा में हई, ऐसा इतना तो यह ऐसे कहत हैं। और का हाल चाल है? हाल चाल सब ठीक है, सब कुशल मंगल है। यह कलुआ के तबीयत नाई ठीक है। हम्मे का होई गए है यार? अरे चुप रहा, कुछ पैसा मांग ली बे चूतिया बनाई के। का भे कलुआ का? वकरे चिकनगुनिया बुखार पकड़ लिहे है। कुछ रुपया भेज देते तो दवाई ववाई कराई देतेन। अब्बे तोहरे मोबाइल पर हम गूगल पे चाहे फोन पे कई देबे, ओकर दवाई कराई दिहो लेकिन। हाँ, हाँ, बिल्कुल कराई देबे। बड़के बप्पा जमाई दिहो तू तो यार, कड़खी दूर होइ जाई अब हमार। और हाँ, एक काम और रहा। का भाई, जल्दी बताओ, ड्यूटी जाए क है यार। ई कहत रहन कि जात रहन चाय बनावे तो कै सीटी लगाई? अरे मर्दवा, चाय कुकर में नाई बनत है, कराही चढ़ाओ, कराही। चलो ठीक है, कराही चढ़ाएन, ओकरे बाद वहमा कवन कवन मसाला डारे के रही? अरे मर्दवा, चाय में चीनी, चाय पत्ती, काली मिर्च, लवांग और इलायची परत है, मसाला नाई। हाँ, हाँ, ढेर अकिलदार ना बनो तू। लवांग, इलायची और मिर्च का मसाला नाई हुए उ? तुहसे बड़ा हयन तो इतना तो जनते हैं, अकिल ना बतावा करो हम्मे। का बताइन बड़के बप्पा, अब ध्यान से सुन, जा एक कराही पानी चढ़ाए दे, वहमा आधा किलो चीनी और एक पौवा चाय पत्ती डार दे, और लवांग, इलायची और काली मिर्च डार दिहे, चाय तैयार। अरे भइया, गोरू बछरू कुछ बिकाऊ हैं हो? नाही भइया। अरे बड़के बप्पा, काहे नाई बिकाऊ है? गइया बेच नाई देते हो? गइया बेच दी मने गइया? अरे अबहीं वही दिना कहत रहे रुपया के बहुत कड़खी है। अरे तो ये दमवा नाई दे पइहैं यार, समझ गएन कल्लू। इनका देख के लागत है कि ये खरीद पइहैं। हे भइया, उचित दाम लगावो, यही लागे खरीद लीहैं चौधरी। बात के बात है तो दियो 5000, लइ जाओ यही लागे। हल्के मा लियत हो तू हम्मे, लियो पैसा पकड़ो 5000। यार देखे मा तू जतना चिरकुट लागत हो वतना हौ नाई। और एक्को हुआ तो बताओ, उहो खरीद लेबै। मौका रहा बहुत बढ़िया, लेकिन एक्कै ठू हइये ही इनके। इहे एक्कै ठू है, लइ जाओ एका। चलो चली। अरे कल्लू, आज तो लॉटरी लाग गए यार, कल्हिया भूखन मारी है ना हम्मे। ठीक किहो, बहुत बढ़िया किहो। लाओ पैसा हम्मे लाओ। अरे तो हम्मे काव मिली यार? तुहुका बड़के बप्पा चाय पियाइत है ना हम। अरे भइया, एक्कै ठू 500वा दइ दे यार। लागत है चइयो नाहीं पीबे हो का? अरे नाही यार, चइया तो पीबे करबे। तो चुप मारे बैठा रहो। थोरन दुखे नाई तुहे दखिनहिया भूखन मारत ही, ए भइया।